ब्यूटी पार्लर में हमका टेम लागी अब। ब्यूटी पार्लर में का करवावे के मोटका नाऊ? ब्यूटी पार्लर में हमका भौंहा छिलवावे के। चलो, 20 रुपया दे। जाई तो बजारे, साग सब्जी ले आई, फिर आई, वहाँ से एक दुठैया हंसिया ले आई, पिटवा लाई उनका, दराती उराती करवाए के। अब फिर चलो, धान कटाई करो, चले शुरू, पाकि गए धान। हे राजा धुपवा में रुपवा खराब होई, लगत है बुखार होई ना। ए झिनकुओ के बाप, आज हंसिया वसिया लाइ के पिटवाए उटवाए के रखी लियो। आज धान वान न काटी पउबे, काल से शुरू करा जाए। छोटका मंझिला नैहरे से आ जइहैं, तब शुरू करा जाए। काहे समय लागत, हमका आज बुखार चढ़ी रहा। आओ जाए बजारे, वैसे से थोड़ा दवाई ले आयो। और हमें लगे लिए एक ठे। देख्यो भैया बाबू हो रे, देख्यो, अब बजार जार न बे देख्यो कहि देई कि चाउमीन, गोलगप्पा, टिक्की बंधवाए लिहे आयो, देख्यो बे कही, अति ड्रामेबाज है, झूठिन का कहि दीस कि हमरे बुखार चढ़ गया, पटैती नहीं हो, छोटका मंझिला पटैती मरी जा रही। अरे हाँ, झिनकुओ के बाप, एक पत्ता चाट लगवा लिहे आए, थोड़ी 10 रुपया के चाउमीन पैक करा लिहे आए। मोटका नाऊ, अब चाट चाउमीन खातिन तुम्हरे बुखार नहीं चढ़ा, धान की कटाई खातिन तुम्हरे बुखार चढ़ी गा। पटैती नहीं आऊ, बहुत पटैती मरी जा तू छोटका मंझिला के। हम पटैती वटैती में कहू के नहीं मरी जाई रे। देखा हुआ हाथ पकड़ के, देखा हुआ कत्ता गरम हमार शरीर है। जौन बतावत हो, छू के तो कबो देखिए ना। कही तो एक गोली टिकिया लाया वैसी से पैरासीटामोल, और लाया तो खा लिया बस। एक काम करो, हमका ले चलो डॉक्टर के पास, और वहाँ दवाई करवाओ चले, सुई न लगवायो, दवाई ले लियो। ऐसे बिना डिग्री चेक करे कैसे दवाई खा ली? वहाँ डॉक्टर रही है तो वहाँ जौन अपने हिसाब से दे दिया है। चलो हम चले, तैयार होके आए थे, रुक जाओ। चलो ठीक मोटका नाऊ, तैयार होके आओ, तुमका सुई लगवा दे, तब तुम शुद्ध रहियो। चलो हम तब तक ये देखो, मैं साइकिल की चैन उतरी चढ़ाई थी, जल्दी आओ तैयार होके। यही बहाने बढ़िया चाउमीन, चाट, टिक्की खूब मन भर के खा लिया बे, बढ़िया। अरे भैया बाबू, अरे हमहू बड़ी ड्रामेबाज हन, बुखार का तो एक नाटक आए करी थे। चलो वागन तैयार होके चलो। हाँ चली तो रुको, थोड़ा चैन चढ़ा ले, झोरा वोरा ले लियो, सब्जी वब्जी खरीद लो उधर से। झोरा हम ले ली ना, चलो। मोटका नाऊ, तुम्हरे बुखार ठीक होइ गा का? आज चमक धमक के चल रही हो। बजारे जातू, तनो नेवता खाए नहीं जातू, आज चमक धमक के चल रही हो। अब बुखार ठीक होइ गा बजारे के नाम पे? रौनक आ गए चेहरे में, रौनक। अउ का बजारे बेड़नी बन के चली का? अरे थोड़ा ठीक ढंग से पहिनन के तो चल पाए, वहाँ कहूँ मिल जाए, रिश्तेदार मिल जाए, कहूँ मिल जाए, तो का ऐसा नहीं घर वाली साड़ी कपड़ा पहन के चल रही? चलो अब चलो, देर ना करो, जल्दी चले रहा, वहाँ ब्यूटी पार्लर में हमका टेम लागी अब। ब्यूटी पार्लर में का करवावे के मोटका नाऊ? ब्यूटी पार्लर में हमका भौंहा छिलवावे के। चलो, 20 रुपया दे दिहो। मोटका नाऊ, पहले कहे तो सीख लियो, का कहा जात है? थ्रेडिंग कहा जात, थ्रेडिंग, थ्रेडिंग बनवावे के। मोटका नाऊ, चलिए ब्यूटी पार्लर में, यहाँ नामो नहीं लिए आवत का कहा जात है। काहे का ब्यूटी पार्लर वाली सब समझ ही जाती हैं। और हम इतना पैसा हमरे लगे नहीं ना, हम पैसा वैसा लेके नहीं आए। साग सब्जी खरीदो और सुई दवाई करवा लियो, तुम्हरे बुखार है, और चलो ब्यूटी पार्लर वालों खातिर हमरे पास रुपया नहीं। चलक हुए, चलो, नहीं लौटी जाओ घर का। बढ़िया है ब्यूटी पार्लर करवावे। जौन भगवान सकल सूरत दिहे, वहाँ नीक लागत। ये जौन आईब्रो आईब्रो थ्रेडिंग सेट करवाऊ तू, ये बिल्कुल नहीं अच्छा लागत, बनावटी चेहरा लागत। चाहे भैया बाबू उनसे पूछ लियो। कहे भैया बाबू हो रे, आपे लोग बताओ, जौन रियलिटी फेस रहत है, वो ज्यादा नीक लागत, मगर मेहरिया आजकल की भौंहा सेट करौती, का जनी का का करवौती, वो नीक नहीं लागत बिल्कुल। ओ अगर द्याहू ना हमका तुम कमाई पिया, पटरी ना खाई पिया हो, अगर द्याहू ना हमका तुम कमाई पिया, पटरी ना खाई पिया हो। जतना रुपया तुम कमात, कुल रुपया आज तक हमका दिहो नहीं। बस जौन जौन मांगित कि यह खर्चा चाहिए, वह खर्चा चाहिए, वह द्यात हो। औरे औरे घरन में देखत हो, दिल्ली बम्बई सब कमाए के आवत है, कुल रुपया जत्ता लइके आवत, सब मेहरिया के सौंपी द्यात। मगर तुम आज तक का हमका दिहो नहीं, एक एक रुपया के लिए तरसावत, एक एक रुपया के लिए हमका मांगे के परत तुमसे। मोटका नाऊ, अगर तुमका हम पूरा पैसा दे देत, कुली लुटा देइहो, एको न बचइहो मोटका नाऊ, जौन जौन खर्चा तुम्हरे पास है। अब की चलिहो दिल्ली, तो महू तुम्हरे साथे चलबे। हाँ मोटका नाऊ, चलिया हुआँ जौन कमाई सब हुआँ बैठ के उड़ा डरियो। चला, तुमका पता है कमरा किराए पे लिए परत, खुराकी, एक का अकेल मनई कहीं कतना खर्चा लागत। तुमका लेके चलबे चार चार थरिया तो दिन भर तुम खातू, हमार तो खुराकी हुआँ के ना पूरा होई। हे राजा हमका दिल्ली घुमाए दियो, हे राजा हमका दिल्ली घुमाए दियो, अरे दिल्ली घुमाए दियो, दिल्ली घुमाए दियो, दिल्ली घुमाए दियो, पूरी दिल्ली घुमाई दियो, हे राजा हमका तुम दिल्ली घुमाई दियो। ए झिनकुआ के बाप, हम का कही तरन की देखो सबके मनई दिल्ली बम्बई ले ले जात, हमहू के थोड़ा घुमाई दियो। बहुत मन करत है, अब यहाँ रहे के मन नहीं करत है, थोड़ा हमहू के लइके चलो। भैया बाबू, अरे आप लोग बताओ, हमारा मन करत कि नहीं कि साथे जाई, हमहू थोड़ा घूमी, थोड़ा मन फ्रेश होई जाए। अच्छा ठीक है मोटक्का, रोआओ ना, लइके चलबे अबकी, घुमा द्याबे चले। हाँ, ज्यादा नहीं, बस एक महीना रखबे, तुम्हारा खर्चा हम ना थाम पउबे तना, ठीक है? एक महीना रह के चली आयो फिर। Thank you, thank you. काम बनिगा। इधर आओ भैया, और इधर आओ, कान लाओ पास में, एक बात बताई। अरे देखो, अब खुश है झिनकुआ के बाप, देखो हम का का लेवे आए थे बाजार में। ए झिनकुआ के बाप, कही तरन की देखो, हमार चप्पल टूट है, एक जोड़ी चप्पलो ले दे तू बाजार में। तो चप्पल टूट है तो सिया लियो, वो काहे मोची की दुकान है, चलो सिया दई। बस यही में तो हमरे गुस्सा लागत है, कौनो चीज लिए कहा तो वही का रिपेयर करा ले हैं, रिपेयर, मगर वही का नई ना खरीदे कोशिश करी है, नई कि नई खरीदी के दई दिए। रिपेयर नहीं, रिपेयर कहत, रिपेयर। अरे रिपेयर करा के पहिना हूँ, अबहीं तो 2 महीना भई चप्पल लिया रहा है। भतीजे के मुड़न में गए ना, 5000 के साड़ी पहिने रहन, अब पहिने रहन खाली 50 रुपये एक चप्पल। तुमका पता है, सुने तो हमका पर कतना मजाक उड़ाइन हमार सब। यहाँ टूटा है चप्पल पहन के गन ना है वहाँ। आ चूड़ियों मैचिंग की नहीं रही, साड़ी अलग औरे कलर के तो चूड़िया औरे कलर के। खाली तुम्हरे वजह से लिए के नहीं पाना कि मैचिंग की लई लई। अब भैया बाबू और आपे लोग बताओ, सब चीज मैचिंग का को लई पाई? सब चीज मैचिंग बनावत बनावत तो हियाँ पूरा जेब खाली हो जाई। अब मैचिंग बनाओ, फिर एक दई पहिनियो, एक धर दियाओ, फिर बक्सा से ही, फिर दूसर खरीदियो। जय बार साड़ी खरीदो, जय बार चुरिया खरीदो मैचिंग की, जय बार इनकी आईब्रो सेट कराओ, जय बार इनकी चप्पल मैचिंग के खरीदो। ई मेहरियन का टिटपुआंग हमका नीक नहीं लागत। आपे लोग बताओ, आपो लोग के घर में यही बितवात। अब भैया बाबू हमसे का बतावत हो? इनके लोग के घर में यही बितवात होई, सब मेहरिया मैचिंग मैचिंग का पहनती हैं। अब बेइज्जती नहीं हुआ है? 5000 के साड़ी पहनो, 50 रुपए एक चप्पल, कतनी बड़ी बेइज्जती हुआ, तुमका कुछ पता है? तुम पंचे तो जात हो, बाहर बैठ जात, ना तुमका कोऊ कहे वाला, ना सुने वाला। वहाँ चाटे मेहरिया कचपच कचपच सब यहाँ देखती। नेउतन में जाओ भैया हो रे, नेउतन में जाओ भैया हो रे, तो मेहरिया नेउता खाए कम जाती। दूसरे के सौ सिंगार, बाला का पहिने, चुरिया का पहिने, बिंदी का लगाए, साड़ी का हजार के पहिने, या मेहरिया ज्यादा देखती। कि आप लोग बताए, सही बात कही कि गलत बात कही हम? चाहे उनके पास खाए का ना रहे, मगर उनका मैचिंग मैचिंग जरूर चाहिए, मैचिंग पहनी है जरूर हुई। का जनी भैया, और ये मेहरिया नेउता खाए होती कि खाली सबका द्याखे होती? को का पहिने, हमें तो कुछ समझे में नहीं आवत। वे नेउता खाए नहीं होती, वे सबका द्याखे ही नहीं होती। चलो देखी चले, तो कहीं भी बन के आवा। भैया, जई के पास रुपया रहत, वो तो सौ सिंगार से आवत करके, और जई के पास नहीं मिलत, वह बेचारा दबा रहत। वही मेहरियन के ऊपर हमका इतना गुस्सा आवत है, इतना गुस्सा आवत है भैया हो रे, का कही, मिल जाए तो हम इनका कपार फोड़ दे, कपार। कि जौन कहिए कि "अरे, ए बिछिया कतने की बनवायो? चांदी की आई कि गिलट की आई?" इतनी गुस्सा आवत है, इतनी गुस्सा आवत है कि कौनो चीज अगर छुपावो चाहो तो उनका प्रूफ के साथ उनका बताओ कि नाही चांदी की आई कि लोकल आई। भैया हो रे, दिमाग वही ठाई से इतना खराब हो जात है कि नेउता तो सार गवा भाड़ में। लागत है बस इनका कपार फोड़ के और चल दे।